चलत हई बाबू तब हम। ठीक हो भैया, गाँव से रहे कमाए खाए। बाबू, जाए के त ना मन कहत हउए, बहुत ससुररिया के याद आवत हो। अरे तोहार लोगन के बहुत याद आवत हो, घरा छोड़ के ना जाए के मन कहत बा। ठीक हो, हले 400 रुपया बाटे, जाओ खाए पी ले रास्ता में। हाँ ठीक बाबू, खा पिए का भाड़ा देब ट्रेनी उरेनी के। ठीक हो, जाओ। का बिजली, कहाँ जात है? बिलारी मती रास्ता काट देहा ने। बक मर्दवा, ये तोहन लोगन का आदत हमें ना सही लगत। टोक देहा तू आके, दा चियर के, का बिजली, कहाँ जात है? तोहन लोगन के मर्दवा चलतन केउ जाऊ ना पावत सऊदी दुबई कमाए दमाए। अब जाते हैं अपने बाबू कहब कि हमरे आगे मत पड़िए ना, हम जाबे न करब, जा। का रे बिजलिया, गए ना तो ट्रेनिया छुटिया का? ट्रेनिया ना छुटिया, रस्तवा में तो राम खिलौना हमें टोक देस। अब हमरे कुछ होइया तब कैसे जाइत हम? उनकर ई कौन आदत हो? चल उनके घरे। ओ राम खिलावन, ई कौन तोहार आदत बाटे? हमार लड़िका जाता है अमेरिका कमाए, तू काहे रास्ते में ओके टोक देहा? सुना चाचा, तोहार लड़िकवा काहे रास्ते में हमें टोक दे, हमें अमेरिका ना जाए के पड़े। हम जबरदस्ती कमा देते। अरे बाबू, कैसे जाई? पैदल जाई हम?